ज्यादा चिल्ला चिल्ला अगर बोलबा ना, गटई धइके दाब देब, मूत के मर जाबे। होइ गे महाराज। का बताई सारे के, ई हमार जिंदगी है कौनो? बतावा, एक समय ऐसा रहन, ऐसा समय हमार आई रहन न कि हमार चानी कटत रही, लेकिन आज ऐसा समय आइ बा साला न कि बैठ के कुर्सी पे गांड रख के कुर्सी तोड़त ही। बतावा, भगवान के महिमा गजब बाटे। जेका जब देही छप्पड़ फाड़ देही, ना देही त एकदमै से ना देही। अब यही देख ला, जब हमरे दाढ़ी मोछ नाई जाम रहन, बाल अवस्था में हम रहे एकदम प्यारा सा, छोटा सा, एकदम नन्हा से, इतनी माल फंसाए ले रहे हम, इतनी माल फंसाए रहे न भाई साहेब हरेन, जेकर कौनो हद नाई बे। जैसे कृष्ण नंदन गोपियन के खूब फंसाए फंसाए घुमावत रहेन अपने पीछे न, अबे साले। वैसे हमहू फंसाए रहे। एक्को मिनट हम हगई मूतई खाली ना पाई। लेकिन आज अब का बताई, इतना खराब समय होइ गयो। अब हम सारा हियाँ बैठे बैठे कुर्सी पे गांड रख के कुर्सी तोड़त हई और हुआँ सब आपन शादी कइ लिहिन। बतावा। बाबा बलात्कारी की जय। का रे सारे, पहले ई बताओ, हम बलात्कारी बाबा हई, चमत्कारी बाबा हई? अरे महाराज, होइ गवा, मान ला तू चमत्कारिन बाबा है, लेकिन वैसो बलात्कारी बाबा हया तू, बहुत बलात्कार करे है आज तक, समझे? ए चेला देखा, ई बात हमरे और तोहका पता है, मतलब हमरे तोहरे बीच तक बा। ज्यादा चिल्ला चिल्ला अगर बोलबा ना, गटई धइके दाब देब, मूत के मर जाबे। होइ गे महाराज, हुआँ महारानी तख्ता पे गरमाए के बैठी हईन, तू हियाँ बगिया में कुर्सी तोड़त हा गांड मराई के। का गरमान हईन बे, का गरमान हईन बताओ? अरे महाराज, दूध, दूध। सोचत हईन महाराज, आवे जल्दी पिए, बॉडी सॉडी बनवाए, एक आध राउंड चलाए। सही से नाई बोल पउता, का त महारानी गरमाए के बैठी हईन तख्ता पे। अरे त महाराज, दूध गरमाए हईन। होइ गया, ई बताओ, जितना आज तक हम, मतलब, बलात्कार करे हई, केहू के बताए त नाई है? बे महाराज, केहू के बतावे के बात करता है, जे जे सामने आवा सबके बताई थे। देखा सारे के, तै हमार चेला है, हमार शत्रु है बे? होइ गे महाराज, एक बात बतावा। का? हे हमार बरवा कहता त कटवाई लेइत। चेला, तू एकदम पागल है का? हाँ, ई तोहार जैसे लटका बाटे इतना बड़ा बड़ा बार ना, यही तो जनाबा तू हमार चेला हया, और हमार यही मोछवा देख के जान जाई कि ना बढ़िया बाबा हैं, संस्कारी बाबा। संस्कारी ना निपोर बाबा, यहाँ बलात्कारी बाबा पड़ा हैं, संस्कारी के बतावत हैं। ए यार चेला, कहा मतलब जैसे भेष वैसे आदमी नाहीं रहत। अब भेष बनाए रहबा त आदमी सोची हाँ एकदम बढ़िया आदमी हैं। होइ गे महाराज, त चलबा कि चला जाए हमहिन घर? का बताई, जा तई महारानी कहि दे, महाराज आज दूध ना पी, बगिया में बैठन, उनकर मूड डिस्टर्ब है, जा। हाँ, त हम महारानी से कहि देत ही, आज उनका चेला दूध पिए। देखा सारे के, तई सारे मौका पउबे त मार देबे चौके। जा कहि दे महारानी के, महाराज आधा घंटा बाद आई तब पी, जा। एक बात बताओ महाराज। का? काल कैसे अपने कुटियो पे हल्ला होत रहे रतिये में? कौनो गड़बड़ केहे बाटा, हम जानत ही। होइ गया यार, महारानी की बात ना पता चले चाहे। एमे बहुत आगे है महाराज तू। होइ ये महारानी जिन बताई देत ही बस। है निपोर, 500 रुपये लागे ना, त हम बताए के बहिनी आवत ही। चला यार, अच्छा वहाँ दे दे 500, चला ठीक है। हाँ, त हमार पैसा कटे न पावे, और बाकी हम जाती दूध पी ले महारानी वाला। देखा, अब ये मौका का फायदा उठाउबे। तख्ता वाला, तख्ता पे जौन धरेन गरमाई के। हाँ, जा, जा पी ला, लेकिन बताया जिन ने। अरे महाराज, इतना दिन से तोरे साथे काम करते, तोहार बात ना बताओ। हाँ, जा, जा। ई साला जौन हमार चेला बने, ई साला अपने आप के बहुत ज्यादा स्मार्ट समझई लाग बे। अच्छा। इनका हम एक कतौ ससुर फंसाई ने, इनका छोड़ावे न जाब, यस बधान कूटब ने, एनहू ससुर का सोचही कि हाँ, महाराज आवा बचावा। तोहार ससुर हम गांड फाड़ देब, एक आध दिन तू फंसा तब तोहका बताई हम।